अरे बनवारी, घर वर सफावे लाग्यो? हम तो जानी कि सफावे के है, नाते थोड़ा जल्दी चली आएन। जाने होइत कि सफावत हो घरा, तो थोड़े देरे में आइत। बहुत अच्छा किहो, बहुत नीक किहो, बहुत नीक किहो। जियरा सुकून मिल गवा कि हमें थोड़े काम कम करे पड़ी। सब बहुत रोकत रहा, लेकिन हम रुकेन नाई कि चली हमरो घर वर सफावे के, दिवाली आई गवा है। और करते हैं सफैया तो नीक के किहो, लबर लबर ना कइ दिहो कि चार मनई आवे देखे तो कहा इनके घरो नहीं सफावा लागत है। और अरे मोटका, हम चाहे जितना नीक काम करी, लेकिन तुहें कुल लागी बेकार है। चाहे जितना हम अच्छा काम करी, सब तोहरे दिमाग में बैठ गया कि जितना काम करब सब बेकारे रही। तब का करब, हम अपने हिसाब से काम करब, तोहरे हिसाब से नहीं। अरे हमरे दिमाग के माए हम सोचेन कि मोटकी नाई बा, घरा वरा सफा डारी, तो वह काम शुरू किहन। अरे नाही, हमार कहे मतलब ई नाई रहा कि तोहरे दिल का ठेस पहुँचाई। अरे जा चिंकी, तोर माई आई है, पानी वानी दे, दौड़ दौड़ लेके आ गिलास उलास। और देखे वहीं फ्रिज में मिठाई रखा, ले आए। जब कहूँ से केहू आवे ना तो उनके खूब खातिरदारी करो, खूब खातिरदारी करो। अच्छा मोटका, कुछ दाना पानी कइ लो, ओकरे बाद आओ फिर घरा वरा सफवाओ जल्दी, दिवलिया नजदीक आई के बा। तनी बहुत अच्छा घरा लागी आपन, एकदम चमकाए दिए के। अच्छा ठीक है, पी ली पनिया वनिया तब आइत है। आइत है, देखी कितना सफवायो, कितना बाकी है, तो हमहू सफवाइत है। का करी, बिना हम्मे करे तो छुट्टी है नहीं, जीव का जहामत है हमरे तो। लाइत है अम्मी पनिया, रुक जा लेके आइत है। अरे अम्मी, ले मिठाइया खा के पनिया पी लो। लाओ बहिनी, लाओ, लाओ, बहुत तेज पियास वास लाग बा हमरे। इनका पी खाई, जीव में तिनका राहत हुए, पेटन तिनका तीहा हुए। हमरे जाए के बाद बनवारी मिठाई उठाई बनवा के धरे रहे कि हम आए तो पानी वानी दीहैं। अरे मोटका, तोहरे दिमाग में हमेशा गलते भावना चलत है। अरे हम कुछ मुहाइत है, कुछ नीक सामान सोचन रह लेके आवक, लेकिन तू जल्दी टपक गई तो का करी हम? खाली ऊपरे खूना से तो बस खाली तहार दिखावटी है बस। अब तुहें जौन समझे को तौन समझो, हमार जौन फर्ज रहा तौन हम किहन। चलो अच्छा, अब सफाई उफाई काम में लागो, बैठ के पान नहीं पूछे के, हमेशा उल्टे सीधा दिमाग में चली। अरे हे जीजी, ई तो जैसे लागत बा तोरे घरे आजे दिवरिया बाटे। केतना नीक के घरा वरा सफाई के सजाए बाटू, बहुत नीक से सजाए उजाए बाटू। अरे ललका, जानियो नाई, ई कुल हम नाई किहन है, ई बनवारी किहन है। हम चली गए रहे नैहरे, तो ये सोचिन कि ना अइहैं जल्दी, तो घर वर सफवाइन, सजाए उजाए डारे। ई नाई जाने ना कि हमार जीव लागे रहत है कि घर हमार वैसे पड़ा हुई, जाई तिनका सर सफाई कर दी, तिनका ठीक लागे लागे। अरे नाही दीदी, ये कही तो है, जौन हमेशा बनवारी भैया के बोला करत हूँ, इतना नीक बाटे और हमेशा कमियों निकारा करत हूँ। देखो घर वर कितना नीक के सफाई है, इतना नीक कभू चमकावत नाई रहू, भले कितनो सफावत उफावत रहू, लेकिन देखो कितना नीक के बनवारी भैया चमकाए हैं। ललका, तुहूँ सफाई घरा वरा कि नाई सफाई? अरे नाही दीदी, हमहू आज शुरू शायद किहन है, यह कहत रहन कि लाओ घर वर सफवा रही, तो याद आए हम कहें कि दीदी लागत है नैहरों से आएगी, जाई भेटाए आई उनसे, और जीव लागत नाई रहा, इना तो हम भागी चली आए हैं। का करी ललका, हमरा तो जीव लाग रहा तोहरे सब में, यही नाते हम भागी आए, सब बहुत रोकत रहिन, लेकिन हम रुके नाई। चलो ठीक है, तो दिवाली वाली का अब कपड़ा उपड़ा लायू कि नाई लायू? और सर सामान लायू कि नाई, दिया उआ, झालर वालर और सजावे का? नाही दीदी, अभी कुछ नहीं आया बा। कपड़ा लत्ता तो अभी कुछ नहीं आया। वह धनतेरस के कुल सर सामान आई, बर्तन वर्तन कुल, अभी नहीं कुछ आया बाटे। भैया बहिनी, तोहरो लोग तनिका बताओ, जो देखत है वीडियो, तोहरो लोग बताओ का खरीदबो, कमेंट करके बताओ हमें, अब की दिवाली में कौन खरीदारी हुई। जनतियो नहीं ललका, अब की धनतेरस में हमरे बनवारी कार लेके आई हैं, और वहीं बैठ के घूमब हम आराम से। और तोहरो सबके ले चलब घुमावे, अरे दूर दूर ले चलब, मंदिर वंदिर घुमावे जाबे, जम्मू कश्मीर ले चलब। अब ललका, दखिनहा कहाँ ही, देखाई नहीं। अरे बहुत जोर उनके मोह लाग बा, धान बाटन, कब जल्दी से मिल लेई। अब जनते ही दीदी, यह 2 दिन बाटे टाइम तनिका घर द्वार सफावे का। अब उन्हों ये कुल मा बास बाटे, घर द्वार सफावत बाटे। एक ना तो नहीं आए पाए, ना आए होती उन्हों आपसे भेटाए। अरे बनवारी काका, निकरो हो बारवा, कहाँ अंदरवा बैठा हो घरवा में, कब से अगोरित है? अरे सारे सुखवा, तोरे समझ में ना आए, हम एक ठो प्लान रचत रहन, मारे कुल प्लाने पानी फेर दिहो। जाने ना यार, सुनो ध्यान से, हम एक ठो लोन पर कार लेके आई थे, धनतेरस आए बा ना, और गौवा भरे में तहलका मचा बा, वही चौराहा पे बैठ के हल्ला मचाए ना एक दिन कि अब कार लावत है ना, गौवा वाले सारे परेशान है कि एकरे इतना धना कहाँ से आएगे। अरे ठीक है काका, लाओ तो मिठाई उठाई खाओ, पार्टी वार्टी दियो। अरे सुखवा, सुखवा, निकर देख, आपन ले आएन हम फररिया। देखो, देखो, धनतेरस में खाली सब सुनते रहो ना, हम देखाइ दिहेन आँखी के सामने लाइके। ये तो काका तू बहुत नीक काम किहो, गाड़ी लाए गए यहाँ। अब तो घूमे में दिक्कत नाहीं होई और मीटिंग उटिंग होइ जाई, कोनो दिक्कत नाहीं है। अरे सुखे, पूरे पूरे 8 लाख गिन के लायन है। अब बताओ ना, मोटकी उटकी हमरे जानत है लोन पर लायन है। अरे बनवारी, बड़ा नीक काम किहो कि करवा ले आयो। अब चलो तिनका कहूँ मंदिर वंदिर घूमे आई, पूजा पाठ कर आई, ओकरे बाद चलो हम लोग का घुमाए लाओ और हमरे नैहरो चलो घुमाए लाओ। तिनका अपने घरा वालन के दिखा दी, अपने सखी वखी का कि हमरे बनवारी गाड़ी लाए हैं। बड़ी आई है दीदब लिलार जो है, अबहीं नैहरे से घूम के आए लेकिन मन नाहीं भरा है। भय भला बे, कवन बात करत हो? अरे लायो हो तो तोहरे ना हुई। तोहरे ससुराली वाले जनिहैं कि हमार दमदवा जौन है तिनका लायक वायक है, बड़ा पैसा वैसा कमात है, कौनो कारोबार बहुत बड़ा चलत है लागत है, इहे सब सोचिहैं। रहे दो, हमें ससुरारी का एहसान नाहीं चाही, ना हमें देखावे के बा। का करी भैया, मेहरारू का आगे सब डरात है। तो अब हम मोटका के लेके चली तो भैया नैहरे, अपने ससुरार घुमाए उमाए तब लेके लौटब। अगर वीडियो हमार पसंद आवे तो जरूर सब्सक्राइब करें चैनल।